देखत हो भइया बहिनी, खेते में सरसों झरा जात है और ये दोनों जने घोड़ा बेच के हियाँ आराम से पड़े सोवत है, इनका कोनो फिरके नाहीं है। कलुआ, ए कलुआ, कलुआ रे, कलुआ के बप्पा, ए कलुआ के बप्पा। तू सभी ऐसे आसानी से ना जगिहो। तुहका जगावे का आइडिया हमरे पास है, घबराओ ना बेटा। आग लाग गए, आग लाग गए, उठो भइया। अरे बुझाओ जल्दी से, आग लाग गए, गउँवा जरा जात है, उठो भइया, आग लाग गए। भागो, भागो, आग लाग गए, जल्दी भाग लो भइया, आग लाग गए, जर जइहो। कहाँ आग लाग गए बड़के बप्पा? तू आए के झूठे जगाए दिहो, दिमाग खराब कर दिहो। इतना बढ़िया नींद लाग रहा, इतना बढ़िया सोवत रहन कि का बताई तुसे। आधा सरसों खेतवे में यहाँ झरि गा, और तू हियाँ घोड़ा बेच के सोवत हो आराम से, हैं? तो बताओ हम का करी? चली सरसों काटी? लगता है तुम ऐसे नहीं मानोगे। बिल्कुल नहीं मानेंगे। लातों के भूत बातों से नहीं मानते हैं। अरे बड़के बप्पा मारेव ना, चली थे, चली थे, तुरंते जाई थे हम। सबका साथे बुलाए के और खेते में यहाँ 10 मिनट में यहाँ पहुँच जाओ, नहीं तो तू जाने तोहार काम जानी बस। ठीक है बड़के बप्पा, सबका बुलाए लेबे। अपना खड़े होके टाइम पास करत हो, कटिहो ना, खाली हम ही लोग कटबे खेतवा। खाए के दफी तो सभे रहत हो, अब काम करे के कहा तो ऐसे बुखार पकड़ लेत है सबके, आए? तू आपन देखो पहिले, अबे पुरबहा के कोनो काम होए तो आपन जीव निकाल के दे दे हो, और हियाँ आए हो खेते में यहाँ खड़ा होइके सबके ऊपर हुकुम लगावत हो। और यह देखो मोटकनों के यहाँ काम करे के पड़त है तो ऐसे इनके बुखार पकड़ लेत है, चेहरा देखो तनी। हमार तबीयत नाहीं ठीक है झिनकू बप्पा। देखेन है सुबेरे चार पाँच ठू बासी परेठा और एक लोटा चाय खायो पियो है, तब तोहार तबीयत नाहीं खराब रहा, और जैसे काम करे के पड़ा तैसे तोहार तबीयत खराब होइगा। झिनकू बप्पा, हमार तबीयतवा नाहीं सही रहा, यही मारे हम खाए नाहीं पाएन है, यही मारे बासी परेठा रखा रहा, तीने चार ठो खाएन है हम, बस एक लोटा चायवा पी ली ना, यही कत्ती कहा था। हम तो भइया खाली थोरे खाई थे, एक रोटी सुबेरे और एक रोटी संझा कइहाँ, तो हम थोरे काटब खाली, एका जान लिहो। तो ये हिसाब से तो हम खाली आधी रोटी खाई थे, तब आधी रोटी भरे तो हम काट भएन, अब जाई थे हम घरे। हम भइया, इतना तेज धूप है, हम खेत ना काट पइबे, हमार मूड़ चिटका जात है। अब हम जाई थे घरे। बड़के बप्पा, यही दुपहरिया में यहाँ हम खेत ना काट पइबे, का जान लो। वैसे इतना करिया हन हम, और करिया हो जाबे, हम जाई थे घरे। और एक तो हम वैसे झुरान हन, और झुराए जाबे, लकड़ी हो जाबे एकदम से, हम ना काट पइबे खेत हो तत्ती जून। सभे खाली खाहिन का जानत हो, काम करे के होत है तो नानी याद आई जात ही तुरंत। अब खाना खाए के होई तो लैले थरिया बैठ जाबो पहलवे। बड़के बप्पा हो, हमार पेट बहुत तेज बड़बड़ात है, हम जाई थे घरे। अबहीं सुबेरे से ठीक ठीक रहे हो, अब जैसे कोनो काम करे के होत है ना, तैसे सब कुछ गड़बड़ाई जात है तोहार। बड़के बप्पा हो, ई काम वाम हमसे ना होई पाई, वैसे हम एक दिन बड़ा आदमी बन के दिखइबे तुका। ई खेत ओत के काम हमरे समझ में नाहीं आवत है। बड़ा मनई ऐसे नाहीं बन जात है, पहले छोट बन के मेहनत करत है, पसीना अपन चुआवत है, तब जाके बड़ा मनई बनत है। अब तुहसे ई सब होए वाला नाहीं है। बड़के बप्पा, हमार पेटवा बहुत तेज गड़बड़ात है, हमें जाए दो, हम जाइत है। देखियो भइया बहिनी, एक मिला तो चला गए बेवकूफ बनाए के हम्मे। झिनकू बप्पा, हमहू जाइत है घरे, हमरे बुखार धरे है, हमार मूड़ बहुत जोर पिरात है। अब बचन हम अकेले, अब हम कौन बहाना बनाई इनसे? हेलो, आय, का भय? का भय भइया, अब तुहें का परेशानी आएगा? ओ भइया, का है ना कि फोन पर बहुत दुखद समाचार आवा है, हमरे हियाँ बूढ़ा खतम होइ गई। आय, का कहत है? अरे, वह तो एक साल पहले न मर चुकी ही रे। अरे, तू नाय जान पायो, वह मरी रही, वह तो सग्गे बूढ़ा होए हमार। ये पितियाउत होए पटीदरिया में के, ये खतम भई ही आज। बताओ बनवारी भइया, इन्हू कइहाँ आजे खतम होए के रहा लहिए काटत मइहाँ। अब हम छुट्टी लिहे ली थे, अब हम जाई थे, आए, हमें रोको ना, बहुत दुखिया हन हम। कमावे करत मइहाँ तोहरे सबके हियाँ सभे मरत है, खात मइहाँ कोई नहीं मरत है कि मर जाए। अब जाए तो परबे करी भइया, जानत हो काहे? काहे से कि मनई रोज रोज थोड़े मरत है, पहुँचे के तो परबे करी। देखियो भइया बहिनी, सबके हियाँ लाही दावा जात है, अब हमरे हियाँ अभी कटिन नाहीं भय। ये हमें परिवार हुइहैं तो कसके कौनो काम होइ पाई, जल्दी बताओ। कहाँ हो बनवारी भइया? जय राम जी की। जय राम, जय राम। और कहो बनवारी भइया, का हाल है? आय, ई बनवारी से मिले आवा है और चीन्हत नाई है हमका। लाव, हमहीं बनवारी बन जाई। ठीकै है हाल चाल भइया, आपन बताओ। ठीकै है भइया हमरो सब। वही फोनवा किहो रहा कि कुछ कबाड़ हमरे घर मा है, आयो लइ लिहो, तो यही मारे आयन रहा भइया। जात रहेन, एक जन के और रहा थोरे माल, वहका उठावे तो हम कहा रस्तम परत हो, लाओ तोहरे लिहा चली पहिले। और कोई तोहरे घरा मइहाँ नाई देखात है। अरे खेती किसानी के सीजन है ना, गए हैं सरसों वरसों काटे खेते मइहाँ, अब्बे अइहैं सभे। लाओ फिर जितना कबाड़ होए घर मा, सब दइ देव, हम लइ जाई। हाँ, हाँ, ठीक है, दिहे देइत है। बहुत कबाड़ होइ गा है घरा मइहाँ, एकदम जगह नाहीं बचा है कि जगह होए। आज हम सब कबाड़ तुहका दइ देबे। तो लाओ फिर तनी जल्दी करो, हम्मे और अबहीं दो तीन जगह जाए के खरीदे। हम्मे तुहूँ से जल्दी है दोस्त। बनवारी भइया है नाई घरे, और उनके परिवारों के कोई नाई है। लाव आज बढ़िया मौका है, सगरी सामान उठाए के बेच लेई और पैसा करी अपने हाथे मइहाँ। ना ज्यादा मिली तो कबाड़ केरे भाव मा तो बिकाई, तब्बो 2000 रुपया काम कइ लेबे। यह लेव ई बाल्टी, यह बहुत पुरान होइ गा है, यहका नवा लावे के है। या ई साइकिलिया ले लो भइया, यह पुरान होइ गा है, यहू नवा लावे के है हमका। ठीक है, ठीक है, जल्दी जल्दी लेके आओ, जौन जौन देख होए तुका तौन सब निकाल लाओ जल्दी से, हम्मे ज्यादा समय नाई है। यह तो समस्या है दोस्त, हमरे पास समय नाई है, जितने जल्दी हियाँ से बेच के खसक ली उतने बढ़िया है। ई ल्यो कुकर। अरे लेकिन ई तो नवे है यार, यहका काहे बेचे डारत हो? अरे तू जानत नाई हो, पैसा जब सहीगर रहा तब यहका लइ लिहन नहा, लेकिन यमहा खाना वाना नाई बनत है, यहमा हम नाई बनइ देइत है, हमरे डर लागत है कि कहूँ दग वग न जाए, और दगे पर यहाँ कोई बची वची तो है नाई, तो जनते हो कुकर दगे पर। अच्छा अच्छा, ई बात है, तब लाओ फिर यहौ रखो, यहौ लइ लेबे और का। लेकिन एक बात जान लेव, हम कबाड़े के भाव लेबे यहका। बे तू टेंशन ना लेव यार, तू कबाड़ो केरे भाव मइहाँ 2-3 रुपया किलो कमइ हम्मे दिहो तो हम लइ लेबे। गरीब आदमी हो, तुहें सस्ता दिहा, कौनो दिक्कत नाई है, हम्मे पुण्य मिली। अरे भइया, आप तो इंसान के रूप मा भगवान हो, भगवान, साक्षात देवता हो हमरे लिए। आओ जौन कुछ देख हो तो निकारो फटाफट, हमरे पास ज्यादा समय नाई है। वही समस्या तो हमरे साथे है दोसवा। यह लेव एक ठौरा ई बैटरिया है, यहका जल्दी रोको, ई बहुत गरू है। अरे धइ दो निचवा यार, ओका सुहरावे काम नाई है, उ कबाड़े मइहाँ तो जाई। लाओ भइया लाओ, रखो सब, जल्दी करो जल्दी, हमरे पास समय नाई है ज्यादा। वही समस्या हमरे साथे है दोसवा, कहूँ आवत ना होवे कुल लहिवा वहिवा काट के सब, नहीं तो बनवरिया तो सार मार डारी हम्मे आज। ई बताओ उस्ताद, सोलर प्लेट ले हो, सोलर वाला, जौन घमवा से चार्ज कीन जात है बैटरिया कइहाँ। हाँ हाँ, लेबे काहे ना, लाओ। तू जौन लइहो सब लइ लेबे, मगर कबाड़े केरे भाव मइहाँ जाई, ई जाने रहो। लियो या फिर है यहौ लिहे जाओ। ई हमें पलेटवा तो ठीकै देखात है, लेकिन हम कबाड़े के भाव लेब भइया, एका बताए दीत है। अरे जाओ यार, जब एक चक्कर कह दीन कि तू हमें कबाड़ो के रेट से 5 रुपया कम दिहो, तब काहे परेशान होत हो बेर बेर? हमरे ऊपर भरोसा नाई है का? अरे तू गरीब आदमी हो, लइ जाओ आपन खाओ पियो आराम से, सुख से तोहार लड़के बच्चे रहें। अच्छा ई बताओ कि ठेलौ ले हो, ई सामनवा के पहर लाद के लइ जइहो? हाँ हाँ, लइ लेबे, लाओ फिर, ठीक होई तो वही पे यहाँ लाद के लेके चले जा पूरा सामनवा। लियो भइया, सब सामान निकार दिहे हन हम। और रहा साहब, बैटरी के जौन प्लेटवा रखा है, वह हुआँ धरा है, वहका उठाइ लेव और सब सामान लाद लेव और लाओ, यहके हमें पैसा देव। ठीक ठीक पैसा जौन होत होए दइ देव और तके आपन लेके जाओ। या लेव भइया, सब सामान तोहार कबाड़े के भाव लगाएन है, 2000 रुपया के बना है, या लेव पकड़ो पैसा। सही सही जोड़ेव है? अरे खूब बढ़िया से तोहार खूब तोड़ मरोड़ के, खूब बढ़िया से जोड़ गाँठ के, बढ़िया भाव मइहाँ लगाएन है, 2000 रुपया बना है। मजा आएगा भइया, बहुत दिन बाद ई 2000 वाला गुलाबी नोट देखे के मिला है। अब जल्दी से हियाँ से नौ दो ग्यारह होइ जाई, बाकी जाना ही है। दिल का आलम मैं क्या बताऊं उसे, दिल का आलम मैं क्या बताऊं उसे। अब भइया तू एक काम करो, जितने जल्दी होइ सके यहका सब बांध रूंध के आपन लाद फांद के भागो हियाँ से। हम चलित है, हमरे पास तो समय नाई है अब ज्यादा। अब हम जाइत है, जल्दी से तू आपन लेके भाग जाओ। आय, ई का? ई कौने विभाग से आए हो भइया तू? विभाग से नाई आए हन भइया, कबाड़ी वाले होई, कबाड़ी वाले। कबाड़ी वाले सारे कब से छापा डावे लागे हो? छापा? के छापा भइया? ई कुल सामनवा तू घरा में से हमरे निकाल लिहा हो, और तोके कहत हो के छापा? ई काहे निकालो? अरे भइया, ई का हम छापा नाई डारे हन, हम तो कबाड़ी वाले होई, कुल सामनवा अभी अभी हम खरीदे हन, वहू कबाड़ के भाव मइहाँ लीन है। आय, अरे मने ई नवे नवा सामनवा सब है, के तुका ई कबाड़ मइहाँ दइ दीन? अरे वही बनवरिया सार लागत है आज बौरान रहा, कहिस कि ई कुल सारा सामान हम्मे हटावे के है और हम्मे पूरा सामान नवा लइके आवे के है, यका सब तू लिहा जाओ। और वही सब पूरा सामानवा बेचिस ही 2000 रुपया के और लइके यही गउँवे में यहाँ गवा है वो। रुक जाओ सरऊ, तुहका हम ठेकाई दी तब तू हियाँ से जायो। अरे भैया, काहे इतना मारत हो? हमार गलतिया तो बताओ पहले। हमार नाव है बनवारी, और तू सार कहत हो कि बनवरिया सार पूरा सामनवा बेच दिहिस है, तो तुहे मारी ना तो तोहार पूजा करी, आरती उतारी तोहार हम? सरऊ नहीं कहे, अच्छे अच्छे देखत है तो उनका रूह कांपत है हमें देख के। तू हमरे घरा के पूरा सामनवा नवे नवा तू कबाड़ के भाव लेबो, उतना तोहार हिम्मत होइगा?